रहा दे मनफाइली, नाई जब कहूँ हमार हाथ गोड़ टूट गया ना, तो तोहार केउ साथी ना होई। सबसे फाजिल नुकसान तोहरे होई, एका बताए जाइत है। पूरे गांव क्षेत्र में केउ तोहार साथी नाई होई। जवन पैंड़े कह सकत है, तवन केउ नाई कह सकत है। एका सोच विचार के तभी मुगदर हमरे ऊपर चलाए, एका बताए जाइत है। अब बहुत हो चुका है, अब रहा जाओ दादा, खोल खाल दियो हमें। ओकर हमें कौनो चिंता नाई बा। आज बिना तोहार हाथ गोड़ तुरारे हमें कल हइये नाई है। जो तुहैं लूल लंगड़ न बनाए दिहन तो हम कलानाथ के बिटिया नाई। काहे एकदम से जियरे के पाछे पड़ गए है मनफाइला तू? बख्श जाओ, आज के बाद यह मेर के कौनो मिस्टेक हम नाई करब। कसम किरिया खाए कहित है, तोहरे मुड़े कसम खाए कहित है, आज के बाद यह मेर करम हम नाई करब, भूले चूके नाई करब सपने महिया। तू हमें छोड़ दो दादा, छोड़ दो भैया। जबनिया बंद कइ लियो पांड़े, नाई तो ई मुगदरवा उठाए के मुँह में खोंस दियब तोहरे। नहीं है दीन भैया, कपड़ा ले आओ तो कहीं मुँह में ठूस दियो करे हरामी के, जब ये बोले ना पटर पटर मारे दियो। ए मम्मा, गंदा कपड़ा ले आई कि साफ कपड़ा? जैसा मुँह में खोंसे के तब ना हुआ तो साफ है कपड़वा खोंस दियाओ। अरे नैहर दिनवा सारे तो हमारा लड़का हुआ सु, आय? आज हमें पूरा भरोसा होइ गया कि तू सार हमार लड़का तो ना हुआ। जाओ कपड़ा लइके तू चला आयो नैहर दिन, तब रामो राम बताइत है, 24 घंटा के अंदर तुहैं हम सारी जायदाद से बेदखल कर दिया। काल ही पेपर में निकलवाए बेका जाने रहे तू नैहर दिन। बाय बापा, अब कपड़वा न लाइब तब अम्मा हमें खाना बिना मार डरिहैं, भूखन मर जाब हम। सजजतिया न मिली तब चली, लेकिन खनवा न मिली तब जियरे चला जाई बापा। हमरे तो समझ में नाई आवत कि हम कौने लंग जाई दादा, तोरे दुनो जने के बीच में हम रगड़ा उठित है। फिर सार नाई मानत है, एक दाई कह दे है, अरे सारे तो हमार सुन, खाना दाना हम कौनो न कौनो प्रबंध कइके तोका देवाइ देब, तो ये कपड़ा लत्ता के चक्कर में न पड़, भाग जाता यहाँ से। जब ई झपटा ओराइ जाई तब लौट के आई तू घरे, ठीक है? जा यहाँ से। ए नैहर दिन, कपड़ा लइके इज्जत से चला, नाहीं तो बस तुहूँ बान्हि दिए में, मैं यहाँ भीषण मुगदर मारे बताई देत है भाई। हे भगवान, हम कहाँ चला जाई ददाई? अरे गउँवा में केउ हुआ तो हमें बचा लियो दादा, कि गउँवा भर आज भी घरा छोड़ के भाग गयो। हे भगवान, केहू का तो पठाओ ददाई, हमार जियरा बचाया आज। आज के बीच में आई के केहू का बान्हि के मारब का जाने रहो। अरे मनफाइला, ई तोहरे ऊपर दैव कोप सवार होइ गया है का? पांड़े जी का काहे मारे डारत हो तू बिला जरूरत का? हाँ? अच्छा दूर हटा, दूर हटा, जल्दी मुगदर भुइमा धइ जाओ, दूर हट जाओ। नाहीं बस दूसर कुछ होए लागी हियाँ। छोड़ा तो फिर नाहीं सुने तैयार हो, छोड़ा जल्दी एका। ना रे काका, तू बीच में ना पड़ो, ये हद पार कर चुका है। इनका एक हाथ एक गोड़ तूर के आ जाना है, हम विकलांग बना के तब छोड़ब। ओकरे पहिले केहू कहा मानब वानब नाहीं का जाने रहो। आज केहू की इज्जत है उठा के रखब नाहीं, यही से कहब कि तोरे सब हियाँ चला जाओ, चला जाओ हियाँ से बस। गजब का जबरदस्ती बतुआनी हो तू। तू ही एक ठो मेहरारू बाटी है पूरे गाँव में हियाँ, हाँ? और तब दूसर नाहीं है, काहे वन है? अरे बहाए दिया तू शरीफ मनई कहिया तू, हाँ? एक बात का जाने रहू मनफाइला, अगर यक्कहु डंडा अब तू पांड़े के देही में लगाए दिहु, तो राम राम हियाँ बहुत भारी बवाल कर डारब आज हम। ताल कर डारब यहीं ताल, एका जान लिहु। मन है सुअज शरीफ मनई कहिया धुनिया बहाए दिया बाटी तू बिना हवा से, ई कौनो तरीका हुए, हाँ? ये बताओ, जब नाई तुहसे जीत पाउते, तो तू उन्हें मारिन डरबो? ना मारा जब, बिल्कुल मारा जब न करब, चाहे बात खराब हो जाए आज। मने सुअज शरीफ है, वो गजवाधर पांड़े, कौने वेद में लिखा है? जब ये सुअज शरीफ है, तो बेकार के है पूरे इलाका भरे में। या साहे काका, तोरे सब चला जाओ। यही भलमनसाहत है, चला जाओ, हमार दुओ जने के मर्द मेहरारू के बात है, हम निपट लेब, हमें केहू के जरूरत नहीं है। ना, ना, हमें जरूरत है, तुहैं हुआ चाहे ना हो, हमें सबका जरूरत है काका। बिना छोड़ाए देहे जब तू यहाँ से चला गयो काका, तो राम राम बताइत है, संझा के तोहार नाव लइके हम रेलवे लाइन के आगे कूद पड़ब, तत्काल कूद पड़ब, यहाँ से छुट्टे का जाने रहो, यही से हमें यहाँ से छोड़ा के तब जाए के सकता। तो तुहैं अहमियत के हरकतिया तो नाहीं करे के चाही बापा। पहिले उल जलूल काम करबो, ओकरे बाद चिल्लाबो, "छोड़ाई दियो, छोड़ाई दियो।" तोहार आदत हमहू के नाहीं नीक लागत यक्का। जरि न गए उ घरी, जौने घरी तू हमरे घर मा जनम लइ लिहो रहा, ससुर अताए पंछी। कुल गोड़न सारे नहीं कहता नाहीं कि ससुर हमें छोड़ाई दिए, आए हैं न्याव छाँटे। भाग जा, भाग जा नैहर दिन, तू हियाँ चला जाओ। नाहीं छूटब तो पहिले तोहरन खपड़ी बहराबे का बताई देइत है। अब पहिले छूट जाओ बापा, पहलमा से काहे इतनी बड़ी बड़ी बात बोलत, भाई छुटबे गाढ़ है तोहार। ई डंडा लाठी लागे गजोधर पांड़े मरिहैं नाई, बचिहैं जरूर हियाँ से। ओकरे बाद तब तोहार खबर लेहैं सार नहीं के। बोले रहो तू, बोले रहो, एक एक बात तोहार हम नोट करित बाय। बस खाली छूटे भर क दियर है, एका जाने रहो, यहाँ से लइके बम्बई तक तुम्हें हम खदेरब। का यार पांडे जी, पहिले ई डिसाइड करो कि लड़कवा से बाझा है कि मेहररुआ से। तू अलग चैप्टर न खोलो, मामला का है तोहार? बाझा का है, काहे तू बान्हा बाटे हो? हाँ, सही तो हुआ, जैसा लड़कवा के पीछे काहे पड़ा बाटे हो तू? मलकिन तोहरे अहरत ही, वन्है कुछ कहीं नाहीं पावत हौ। घोड़वा चितबा न करे, गदहा कान ऐंठे, ई कवन तरीका हुआ? का भाई, कुछ बताओ, जानकारी हुआ तब लड़ाई लड़ी तोहरे लंग से, बिना जानकारी के काउ करी हम? काउ कही काका, जब जब होली आवत है तब तब हम यही मेर बाझित है, लेकिन अब काउ कही, कुछ समझ में नाहीं आवत है सारे कहिया। गलती तो थोर बहुत होइन गए बाय, बकिर हमार गलतिया बहुत ढेर है नाहीं काका। सारा गलती यनही मनफैला का है। उल्टा हमें मरते बाटी ये देखत ह जबरई। अब खिस्सा न बुझाओ तो पांडे जी, तब बहुत नीक रहा। का भाई मामलवा बताओ तो सही। अब बिना जाने बूझे हम कैसा केहू गलत ठहराए दे? बताओ का भाई? हुई का काका, कलिया हुआ होली खेले निकल गए रहन, तो तमाम रंग मेहावर सब लगाए दे रहे, करिया, पियर, लाल, हरियर, तमाम रंग पूरे देहिया भर म छुआपा रहा, पहचान नाहीं आवत रही सकलिया। तो जब खेल खाल के हम घरा लौटेनी, तबे हमें चिन्हबे न कीन काका, बहुत प्रयास किहन, मने भल भल कहन कि हमही होई गजोधर पांड़े, लेकिन न्याय माने तैयार नाहीं भई। तो जैसा मेहरारू जनता है, हम जवन ठान ले, जहाँ लकीर खींच दे, ओकरे आगे अब नाहीं बढ़ी, चाहे सब नाहीं करोड़ों दाईं कहा वसे। और वह आपन मेहरारू कहाँ माने मान के है, यही नाते काका हम चुप्पे लौट गए। अब जाके आपन घर्राऊ के मुहारे बैठन, तब घर्राऊ के मलकिन जनता, घर्राऊ दुबई रहत बाटे, तब उनसे बात बात कही, बात चाय पानी पियन, अब तेका थोड़ा भांग वांग पिया रहन तो हमरे काका लाग गए औंघई। अब वहीं सोइ गएन घर्रउआ के घरे। अब वहीं अपन रात भर सोवा रहन। अब सबेरे हमार अँखियौ नाहीं खुली रही, तैसे हमें अब पकड़ के उठा लाए, बाँधे हैं, यहाँ बिनावे से मारत ही काका। ई कौनो तरीका हुआ, बताओ, ये हमार कौन गलती है? सही तो हुआ हो मनफैला, जैसे जब तू घरा से भगाए दिहु पांड़े जी का, तब गए रहा कुछ अपने अरने थोड़ा गए रहे, तब का खतियन है मार डरबो। अब छोड़ जो होई गयन क्या मतलब भरे का, बिना हमार 6 बजे से तू एन्है थाई डंडा, थाई लाठी, हुले ह थाई का, अब छोड़ दो, अब रहा जब कहा माने के चाही केहू का। उहै बतिया तो हमहू एतिक देर से कही था काका कि जैसा जब तू खुदै हमें भगाए रहा, तब अब मारे का मतलब बना था? तू तो गजब के बात बतुआत हो पांड़े जी। ऐसा जब रंगा पोता रहा, नाई पहचानिन, तब तो तुहैं भगाए दिहिन रहा। तो मुँहा उहाँ धोए के लौट आवे के रहा तुहैं। तो तू का कियो दूसरे घर में जाए के रात भर सोवा रह। पहिले तो गलतिया तोहरे डंडियात है पांड़े, कहो चाहे जवन तू। ए, तू हमें बचावे आयो है कि मरुआवे, हैं? कुछ पुरान दुश्मनी तो नाहीं पाले हो अपने खोपड़ी में तू चिरौंजी काका, हैं? कुछ यस बोलो कि हमें छुबल दिया ही। जमराज यस छतिया सवार है हमरे। छोड़ा दो बाबू, छोड़ा दो, जवन कहबो तवन हम कह डारब तुहैं खातिर। चिरौंजी लालो गलत नाहीं कहत बाटे पांड़े जी। अच्छा, जब तुहैं नाहीं चिन्हिन पहचानिन रहा, तो अपन मुँह धोए के लौट आवे के चाहत रहा भैया। अब तू नाहीं एका कुल की, मारे वाला काम तो तू खुदै कइ डारे बाटे, तब हमन केहू कवन गलती है? बाय पेलई काका, ई कौनी मेर बोले चालू कर देहे बाटे तू? ऐसा कुछ हमरे लंग से सोचो ना, हमरे मेर सोचो। जैसा ये जौन हमरे मनफैला देवी बाटी, ये अपने जानकारी में हमें तिल भर घुस के नाहीं देती। कौनो कर्मे चाहे हम जौन बहाना बना लेई, अब तो इनके भरोसा नाहीं हुआ। तब जब ये हमें पहचाने से इनकार कर दिहिन कल्हिया, तब अब हम सोचन कि चलो ठीक है, मौका मिल गया बाय, तब अब मौका के फायदा उठावा जाए। अब वही मारे थोड़ा सा अब जानता है कुल तू, तब बिना मतलब के बात न करो काका। हमें कौनो मेर बचाओ, यह तुमसे हम विनती मातर करी था बस। हाँ, यस कहब तो माने लायक बात है। जैसे घराऊ शायद सऊदिया बाटे तो उनका घरौ खाली पाई गयो होई मौका वारदात पर, यानी कि तू खेल गयो कहो पांड़े जी। हाँ, तो मने वहमा थोड़ो चूके होई पांड़े जी। वही खरती सारा रचना रचबै किहिन होई, जब मुँहा में तेका कम रंगा लाग रहा होई तो या और पोत लिहिन रहा होई, मांग के पोत लिहिन रहा होई अपने हाथे। नाहीं हो काका, जवन कुछ भा है तवन अचक्के मा भा है। हम गऊ किरिया खाए का त कहा चली काली माई के थाने हाथ धई के कसम खाए के बोल देई, जवन कुछ भा है तवन अचानक मा भा है, जानबूझ के कुछ नहीं किया गया है। अब पांड़े जी, यस है कि जैसे चाकू खरबूजा पर गिरा, चाहे खरबूजा चाकू पर गिरा, दोनों हाल मा कटत है खरबूजा भाई। अब भाई मौजिया तू लिहौ, सुखा तू उठायो, तब ओकर दर्दियो तुहीं का झेले परी भैया। अरे बर्दाश्त करे सीखा, कुल सुखा सुखा ना हेरा करो हरदम। मन फैला, अब छोड़ दियो, होई गा मतलब भरे। पूरी देहिया तो करिया होई गा बा, देखो, मैं कहूँ ठाव कुठाव लाग जाई, तब बहुत ज्यादा होई जाई। वैसे जतना यन्हे तू मारियो है, उ काम भरक बा, अब ऐसे ज्यादा ना मारो वारो, हमार तो कहा भी है भाई। अरे जाए दो काका, सबेरे जब हम जराऊ के घरे पहुँचे ना, तब ये मनई दुलहिन के चपका एकदम कमर तक वाला रहे। हम जगाए ना तो हमें झिटिक दिहिन है, तब तो हमरे पिटकोप लाग है। ये हमें थोड़ा हुआ था, हम या शायद जियत माछी क्यों नहीं लील पावत है। या नहीं कम से कम 24 घंटा यहीं बांधे रहा, ओकरे बादिन छोड़। पहिले कौनो वेद में लिखे नहीं है कि नहीं हम छोड़ दे का बता दिया ना। और करब उहे जौन हमार मन कही काका, आज हम केहू कहा नहीं मानब। वो हम सपना में किया हूँ मन फैला, सपना देख रहा था वही महिया जौन कुछ तुहें झिटकन पिटकन है, सपना देखे कारण से किहन है, जानबूझ के नाई किहन है। वका खाती हम हाथ जोड़ के माफी मांगी था, कहा तोहरे गोड़े में हम नेकुना रगड़ डारी आपन, लेकिन अब छोड़ देब, अब देहिया भर बहुत पिरात है, बहुत ज्यादा। अब अम्मा ना हुए तब छोड़िन दिया, अब नेकुना रगड़े कहत बाटे बप्पा, अब छोड़ दिया अम्मा, हमरो मना कहत है, जैसे कुछ हो जाए तो हमार बप्पा हुए, अब नन्हे हमें तड़फड़ात देख नाई पाई अम्मा। वाह, देख अब लड़िकवो कहत बा, अब छोड़ दे, मन फैला, छोड़ दिया, रहा दिया, अब जैसे जवन कहे रहे वका भरिया का पाए के बाटे। ठीक बा, तोहरे सभे कहत बाटे तो छोड़े जाइत है, लेकिन अबहीं हमार मन माना नाहीं है। फिर हम मौका हेरब, जैसा अब की मौका मिला, तब अब की वाला जौन बचा बा, वह मिला के तब इनके हम दुर्गत करब। ओहे तो हमहूँ कही था, जैसा कुछ बाकी बचा के राखे के चाही। जब अब किन तू हमार देहिया भर चूरा कर डरबो, तब आगे कहूँ पकड़ पाइबो, तब कैसे मरबो पिटबो? आके खरती कुछ बचा के राखे के चाही ना। अब छोड़ दे मन फैला, पूरी देहिया पिरात है, रामो राम।